का बताई बप्पा, कुछ समझ में ना होता है, हमें पैसा की जरूरत यह है। ये सारे पैसा भाई कलियो लेके गया, आज पैसा चाहिए तुम्हें? 50,000 चाहिए। देखता भैया, 50,000 काव करे? दे दी, दे दी, दे दिया, नहीं तो आजकल जुग जानता है, रात में पौड़ा बा काट दे कटाइए तोहार। सही कहा था भाई। जाना भैया। हाँ। कहूँ यार, दरियो सरियो ना पिए के मिलती है भैया, पैसा वैसा सब खतम होइ गया यार। पैसा खतम होइ गा? सब खतम होइ गया यार। और कहूँ हुए जुगाड़ उगाड़ तो बतौत्या यार। कवन जुगाड़ बताई यार, कुछ समझिन ना आवत है। हाँ। और हाँ, एक जुगाड़ है जवान। का है? बप्पा हमरे खेत बेचे हैं। हाँ। हाँ, और बढ़िया चोटिया एक रुपया रखे रहा थे। हाँ। और 1.5-2 बीघा बेच चुका है। हाँ, हाँ, हाँ। अब चलते ही उन्हीं के लगे अब पैसा लेबे और आराम से बढ़िया जो ना पियवा जाए। तब तो मजा आई जाए, फिर पूरा मजा आई जाए यार, कोनो दिक्कत ही ना है ना, फिर जान लिया जानता है। अब काहे से कि वो जो ना पैसा का करबे करी है। हाँ, और का? कबरिया में ले जइहैं फालतू हम। ना है, कबरिया में कहाँ लेके जइहैं वे, ठीक है ना? हाँ। चला बताई। हाँ। चली? हाँ, ओके। चले यार, मांग ली उनसे, ओके बाद कह दी जो ना है कि पैसा दे आवे। और का? का हो? भैया, जय राम। जय राम, जय राम। का हो, कहाँ यार? बढ़िया है भैया। यार, जौन मने यार, तुम्हें आज ये हेरत ही कौ रोज से। हाँ। हाँ। बैठा। कहाँ रहा थे यार आजकल यार, एकदम कहूँ कहाँ रही थे यार, काव करी, बस बैठा ही चोटान चिरई है, कुछ हइये ना ना। तमाकू वमाकू बीड़ी उड़ी रखे होते, पियऊ तो पियावा खवावा। फिर कहूँ जुगाड़ उगाड़ लगाओ यार। तो जुगाड़ यार, एक जुगाड़ आहाय। आय? एक जुगाड़ आहाय। हे, लगाओ भैया, लगाओ यार। जुगाड़ आय? पैसा के जुगाड़ तो आहाय। हाँ। अरे जुगाड़ लाग गए तब तो चला यार। हाँ, तो फिर चली। हाँ। जुगाड़ है पैसा के, लेकिन बस का है कि दिमाग का खेल करे के पड़े बस। अरे यार, तू तो यार साहब बहुत तू अरे यार, निकाल दिमाग के खेल में हमें सब बहुत आगे ही, बहुत आगे। यही से तोहरे लगा है, तोहरे दिमाग बहुत अंदर है, मैं सब कुछ है ये ना है, तू चल। अरे दिमाग के करत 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 पिठिया के मारत है, मूंज कइ दियत है। अरे यार साहब, अच्छी देती चला यार, रुपया जुगाड़ करा, ले आवा जाए। चला। जानता ओका लगाए। और का? एको ना है सारे, आराम से निकल चला जी। ये ऐसा लागत है, चलू ना पावत है। अरे यार, जमीनिया घड़घड़ात ही है। हाँ। भैया। हाँ यार, तू यार तू सब जने एक काम करा। हाँ। पैसा जो ना है, हम लइके आवत ही। हाँ, हाँ। तू सब जने यहीं रुका। अच्छा। पैसा के जुगाड़ हम बतावत ही। हाँ। पैसा जो ना, तो सब यहीं रुका। हाँ। हम जात ही बाप के लगे अपने, पैसा लइके आवत ही। नहीं, नहीं, अरे यार, ले आओ यार, ले आओ, ले आओ। ठीक है? हाँ यार, तोरे चली? नहीं मिलबे करिए, चला जा, जा, जात ही। यहीं बैठे थी लेकिन आए। हाँ, हाँ, यहीं बैठा। हमें सब कहूँ जाबे ना भैया। हाँ, हाँ, यहीं बैठा। हाँ, जा। 5 जात ही। 5 मिनट में आ जा, बहुत यार। गटैया टैया बहुत सहारा थे यार, बिना बैठे तो। अरे गटैया में एक हूँचा मार देब, सही होई जाई। हाँ, तू जल्दी लेके आओ तू जा, यार। तू जा। जा, जा, जा। यहीं, यहीं। तू जा। यहीं बैठा थी भैया। जाने भैया, इनका सबका बर्बाद कर दिए का है। हाँ यार, इनका जैसे एकदम पूरा यार, एगे बप्पा लगा रुपया बा, कहाँ पे लेके आए? हाँ, वो खेतो तो बेचन है, और इनके घर दुआर बैयर तक का बिक जाए के चाही। हम तो इहे सब बेचाइ लेबे, जैसे तहार तो ना बेचाइ ले। हाँ, वही तो, हमार तो बेचाइ ले, हाँ भाई, का बचा? हाँ। कुछु ना बचा है। बेचाइ डारे, नहीं होगा, बेचाइ डारे। हाँ, हाँ। हमार तो बिकिन गा है सब। हमारे कहाँ बचाया भाई, सब तो बेच डाया, कुछ बचा? एक ठी सरिया बची है, वही में खाना पीना सब बने। उहे तो, उहे हमरो बचा, जेमा हाँ, उहे सही है। जेमा हमार बकरिए बांधी जात ही राजू। अरे यार, बचा सुकून है यार, जब तक आया है इसके साथ जिया, वो एक फंसाए रहा, जब तक हाँ, हाँ, अब तो एक चूस, चूस के मारा, एक लोग कंगाल हो जाए, इन लोग सरिया में लेके आवा जी। इन्हें उनका सरिया में ना, इनका तो हम रोडे पे करैया है। हाँ। दादा। हाँ भैया। जैसे रहे ना, 6 महीना ना, अब इनका 1 महीना में हम बर्बाद कर डारा। 1 महीना तो कहा था, हम 2 दिन में बर्बाद कर दिया। 2 दिन में बर्बाद कर दिया। अरे, पैसवा लावे दिया, पैसवा, पैसवा कीमत है। अब पहाटा जाए, हाँ। कितना ना पहाट पहाट के रगड़ दीजिए। हाँ। भैया गजोधर। ठीक है भैया। अरे, ई कहत ही कि जौन परसों गा रहा सुल्तापुरा, तो पाया कुछ बेचा जमीनिया कि नाय? हाँ, पान पैसा 2 बीघा बेचे में है। ना निकाल देबा ना तो लौंडवे सारे बेच डरिहैं। आजकल के जौन जुग देखत हा। हाँ, निकाल देन, 2 बीघा बेच देन भैया। नहीं, नहीं, अपने जितबे बेच देबा। तो भाई देखा, हम केहू के बताई थी तरकीब, तो अच्छी नीकी तय बताई थी। हाँ, ये तो बतिया है। केहू बारे में, आज तक हम केहू बारे में कल सोचबे नहीं बहन। और तू आज खेत ना बेच दिया, तो बिहान का लौंडा तान दिए बंदूक और ले लिए तो तुमसे। आजकल की कहते हुआ था। सही है भैया। जुगे वैसे चलता है। हम तो भाई एक ठू ठग बियाह निपटाए देन लौंडवा के, जौन उखमजिवा रहा। हाँ। हाँ। नौतो न दहा यार, बियाहवा कइले हा तो। नहीं, नौतवा यार थोड़ा भुलाए गए रहन। कवन लेकिन सथुआ है यार तू? अरे, ओकर बात खतम करा। तू बताओ, रुपया बैंक में जमा किया है कि नाहीं? रुपयवा सब धरे ही। धरे हा? और का? बैंक में धरे लायक ना है ना? हाँ यार। हाँ, लेकिन एक चीज और जान ले हा, जुग बहुत खराब है, पैसा बचाए के रख्या। नहीं बचा, हरदम अपने लगे धरे रही थी। हाँ, हाँ, हाँ। गोरुआ कानी कोई वरी निकल गया यार, यही वरिया चरत है गोरुआ ऐसा। अच्छा, अच्छा, चला ठीक है। और हाल चाल? बढ़िया है भैया सब। बढ़िया चाहिए भाई। अब जाने का जोधर? हाँ भैया। यार, एक जगह जमीन ठेकवाए ही हम। और का? तो यार, रुपया पड़ती है कम यार। और तू बेचे है यार, सोचत है कि 6 महीने के उधारे कुछ दे देते रुपया तो हमार कार्ड बन जाता है। पुरान पुरान सथुआ हुआ, वो आज के हुआ तू हमार। तो कितना चाहिए? अरे ज्यादा ना है, कितने के बेचे है तू खेतवा? अरे हम तो बेचे ही यार 2.5 लाख के। 2.5 लाख के? हाँ। तो हमका ज्यादा ना है, 50,000 की जरूरत रही और एक 6 महीने के उधारे हम तुम्हें दे देबै। ठीक है, ले ला। हाँ, दे दे, ठीक है। ठीक है। ना ले ली, महंगी वो है, ना ले ली ना, तबो दिक्कत ही नहीं है। सही कहा था भाई। हाँ, तो भैया, का किन जाए, ऐसे बितावे का अपन भाई का। और का भाई? तो एक आई गया लौंडा। हाँ बप्पा। सारे फिर पी के आवा है साथ है। कहाँ दारू पे ही? देखत आओ भैया। तुमसे कहा तो है ना, जुग खराब है, आजकल के लौंडे कोनो विश्वास नहीं ना। हाँ भैया, ये तो बतिया सही कहा। देखा। आओ कक्का, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। नसाई जा, जा। तोरे सहूरो हो, एक पैसा का ही ना आवे। का बताई बप्पा, कुछ समझ में ना होता है, हमें पैसा की जरूरत यह है। ये सारे पैसा भाई कलियो लेके गया, आजो पैसा चाहिए तुम्हें। पैसो वाला जौन दे रहा होता कहूँ गिर गा। देखा था भाई। यह बहाना तुमसे, यह कहत रहन तुम्हें। अब हमरे लगे पैसा वैसा ना है ना, पैसा जौन जमीनिया बेचे रहे हैं, पैसवा देते ना, का करबा, मरे ले जाबा। अरे ले जा, ले जा, फूक तो दे सब पैसा। फूक ना देहेन, ये फोड़ के दे दिया बस, जरूरी है बहुत काम। राम दयाल के बेटौनो बाय। हाँ, हाँ। उन्हीं बेटौना के सथवा ई बर्बाद हो चुका बाय। पैसा वैसा दिए लायक ना ने का? भाई, बाप को तू जाना, हम का बताई। बप्पा, पैसवा दे दिया। कितना चाही? 50,000 चाही। देखता भैया, 50,000 काव करे? दे दी, दे दी, दे दिया, नहीं तो आजकल जुग जानता है, रात में पौड़ा बा काट डाए कटाइए तो हार। सही कहा था भाई, लेकिन तुम दोस्त आज दाएं कहा न दिया, फिर कहा दे दिया। जुग जमाना वैसे चलता है, जानता है। सही कहा आजकल विश्वास ना बेटा उनका ही। ले, हिम्मत से गिन के दे दे भैया तो। काव गिनबा, लावा दे दिया ना। सीधे बड़ा छोट के लिहाज आई ना तोरे। बड़ा छोट, ये सिखाया है इनका, बड़ा छोट के लिहाज आई ना तुका। गिन के दे भैया, जल्दी भागे यहाँ से। ले। आ, कहाँ लगउबा पैसवा का? पैसवा? हाँ। काम है तो देबा तो पहले। ले। धरा होगा जो धर। वो दे दिया। नाही, हम ना मिले तो ना लइ जा बस। अरे, मऊ गुटखा पान तमाकू लागत है, सब तुहिन का दइ दी। जा। ठीक है चचा, जय राम, बहुत बहुत शुक्रिया। जय राम, जय राम। जा। Thank you. चाचा, जौन जुग चला बाय कि गेदहरे बिना नशा के मनबे नहीं करते। बर्बाद कर देत हैं भैया, सब जौन रही पूंजी रही, सब बर्बाद अब जौन अकवा खेतवा बाय, वहू बेच डारे, जाने? हाँ, ठीक है। लेकिन अब इसे खुल्ला हियाँ धरे ना पैसा, कह दे बैंक में पड़ा। हाँ, बस ठीक है भाई। चलो, ठीक। चला फिर चली गोरुअन का देखी। चला देखी। ओह, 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 ओह। अरे यार, कैसे यार, साथी मिल गया है यार। 8 घंटा होइगा, देखा दोपहर होइगा, सार अबे, अबे नहीं वो गाय रुपया लावे। हाँ यार, वह तो और यहाँ पता नहीं क्या करे लागे। एक तो पूरा करेजा सार दे रहता है, कैसे बहुत मन करता है यार, बहुत मन करता है, बहुत मन करता है। कहाँ का देखा, आवत है कि ना आवत है? देखी। ये आइगा, आवत है तो। और? अरे, आ गया, आ गया, बस। देखा, पैसा लेके आए बप्पा से। अरे वाह। रुपया तो इनके पास है, ये है यार। अच्छा। ए, उल्टा पुल्टा ना चली। कहाँ चली भाई? चला घरे चली, और कहाँ चलबा? घरे चली? घरे चला जाए। ठीक है। और का? अबे और मिल जाए, इच्छा ना है बड़ी। एकदम किंची बा और थोड़ा सा, थोड़ा सा। थोड़ा सा नहीं बस। चला। अब बिहान का रखा। चला उठी भैया। ये रुक जा यार, हाँ भैया, ये दिक्कत होती है। संभार के यार। ठीक है। कौनो रिश्ता सुना ना, लेकिन का हो? दो जने का हो? तीन जने देखा। अब बापा? यह करता है तू पैसवा की बर्बादी हमरे। अच्छा, नमस्ते। हाँ? नमस्ते। पैसवा की बर्बादी? ए, तू दो जने कहाँ भागा है? भाग जा, आज के बाद जब खाने निकल देती। और तोहे तो चला हाले आज पुलिस वाले में करी। चला। पट्टी है, नशा पट्टी कइके तबियत कहीं इतना इतना पैसा का होइ जात है? का बताई बप्पा, तू हमें जो ना लेके जात हा, लेकिन हम जेल से फिर छोड़ जात। साहेब, हाँ? ये का करता है पड़वा पकड़ के तू? अरे यही बाम फर्राम। मेहरारू मैंने चुम्मा लिया था। साहब। आ गा जो उधर। ये ऐसन नशा पत्ती करत, एका अंदर कई देता। आहो, नशा करत है? तोहे लागत का है? लागत आज बंद, उठाए के बंद कर देबे, 6 महीना छुटबा ना तू। तोहार आँख जो खुल जाए टक्का से। खुले का तो मुनमुन जाती है, खुले का। मुनमुन नहीं जाती है, अंदर बैठ के जो चार गोदा परे, सगरो नशा तो गायब हो जाए। और उठा के हम कहते बंद, जानता? साहब गए तेल लिए, और तू बताओ नशा छोड़बा कि ना छोड़बा? तू पीबा? चलो, बंद, अंदर बंद करते हैं, चलो, चलो। तुमका तो ये सजा देब ना, तू जिंदगी में छोड़ देबा नशा शराब। पकड़ा, ये पेड़ पकड़ा, पेड़ पकड़ा। पेड़ पकड़ी? पेड़ पकड़ा। अरे दादा रे, अरे माई रे। आई, आई। अब बोल, नशा करोगे? नशा? नशा बंद करबा, छोड़बा कि ना छोड़बा? साहब, छोड़ दे हमें, हम छोड़ देबे। छोड़ देबा? हाँ? यही पुंतवा से ना हम दुरुस्त कर दे तू है। आज के बाद नशा ना करा, और कौन शिकायत ना आवे चाहिए। गजोधर हमका तीन दान संदेश दे चुका बाटे। अब ना आए साहब। हाँ, जा अपने घरे जा, घरे जा। घरे जाई? हाँ, घरे जा। चलबा? अब फिर चाहे तुमका, हाँ? हाँ, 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 हाँ।